बस अम्मा। कौन है रे? अब एको हाथ मारे के नहीं चाही। हमका भले के मार दिया, लेकिन हमरे भाई के ना मारू अब। पता है का किहे यहाँ? हमका तो नहीं पता का करे यहाँ। 10 रुपया के बिना पूछे कहाँ चाट खा ले यहाँ। हमका कौनो दिक्कत नहीं ना, चाहे जान से मार दिया, अकेले हमका मिल जाए पूरी जमीनिया। बोलो, बहुत दोगला बाटे ते। भाग, भाग जूते, भाग। ढेरो शादी करबा? कहाँ बाय? अरे बाय। अरे तो कहाँ बाय? अरे ओके तीन चार ठी लड़का हैं, कारबार बहुत करी हैं। हाँ, तुरंत चला, चला, दिखाओ कहाँ बाटे। वाह बाय। इतना चुभने लगा हूँ सबको। ले धीरे, समोसा खा लिया। का बात है, आज बहुत खुशिया का समोसा वमोसा खवावत बाटू? खुश तो नहीं रही ने, पर रहन बैठी यहाँ कुकुर मुतत रहे, हम कहीं लावत तोहिन के दे दी, खाए लिया। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। रुको जरा। ले धीरू चार। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अभी बदत है भाई, अभी बदत है। पता नहीं कहे चहिया तितात या है बहुत। चहिया नहीं तितात, समोसवा खाए खाए पेटवा भर गा है ना, तो वही निहा दिया है। अघान बकुलिया तितान सहरिया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? दीपा देखा, देख कितना अच्छा लगता है ना पिलौने। मन लाग गदही में तो परी का चीज है। देख, हमसे ज्यादा लड़ा न करा, ज्यादा लड़ सुना तो हमारा दिमाग खराब हो जाता है, बीपी हाई हो जाता है। सुना, हमारे कोनो लड़े वड़े के शौक नहीं ना, हम नहीं लड़ित ना तो हमारा बीपी लो हो जात है। अरे दीपा, तू तो बैठी है बस खाली, अम्मा अकेले काम करत यहाँ है। अरे काम वाम जा करा लिया, तो हम मानो नहीं कहते का एकदम? हमरे कुछ दिल के प्रॉब्लम है, ओका कुछ समझा करा। का प्रॉब्लम है तो है? हमार दिले नहीं कहत काम करे का। तू है मेरी माँ, तू ही मेरा संसार है, तेरे रहते कोई दिक्कत नहीं। हमारे लगे पैसा वैसा नहीं ना। मेरे पापा हैं सबसे। दीपा, ज्यादा जबान वबान लड़ावा ना करा, नहीं तो तोहार शादी वादी होए ना। इतना तू बोलती है, तहार कैसे होई गे सदिया? इनके शादी भय नाही, इनके शादी कराई गए है। तू दू जने पढ़े न जाबा का? पढ़े का जाई? मास्टर पढ़े जाई थे तो फीस मांगत है। का पढ़े जाई? कहा दे फीस लेके आया तबे पढ़े आया। फीस तो तू का दू जने के हम दे दिए भाई, हमरे सवाल का जवाब दे दिया तो। हाँ, पूछा, पूछा। हाँ, पूछा, पूछा। भिनसारे मनई उठ के झाड़े जात है तो कई डिगरी पे बैठ के हगत है? ई सवाल वाल हमसे ना, कोनो दूसरा सवाल पूछा। मनई ऑक्सीजन लियत है तो का छोड़त है? हम बताई वाला गुड्डा, हमका आवत है। नहीं, हम बताई, हमहू का आवत है। अच्छा, बताई, तुम बता दिया। पाद। नमस्ते चाची। नमस्ते भैया। आज हम सब गांव गांव सर्च करते हैं कि एक एक यहाँ लैट्रिन बनी है कि नहीं बनी है। भैया, हमरे तो लैट्रिन नहीं बनी, सब्जी भात बना है। अरे चाची, उ वाली लैट्रिन नहीं कहा तू वाली। देख तहा भला भाई, बैठ के हगे वाली कहती, बैठ के हगे वाली लैट्रिन बनी है कि नहीं बनी है? इज्जत घर, इज्जत घर। अरे भैया, लैट्रिन वो 10 दिन पहले तो लेके रहा, 10,000 तो ही तो घुसवा ले रहा, हाँ। पैसा बर्बाद। का धीरू, कोनो दिक्कत है का? बड़ा उदास बैठा बाटे। हाँ, हमरे गैस बन गया है आज, वो दर्द होत। गैस बन गया है? न हुआ ऐसे धीरू, गैसियो खत्म होइ गया बाटे, न हुआ तू गैसिये भर दिया। भाग, भाग, जूते भाग। का धीरू, कुछ सोचत आ पहुड़ का? नहीं अम्मा, सोचत वोचत कुछो नहीं ना। माई मन कहता है अब घर द्वार छोड़ दी, बाबा बन जाई सबसे पहला नंबर अब। बाबा तो बन जाबा, लेकिन तू कस बहुत सुबेरे नहाए के पड़ी। भिनसारे तो सौंचे में डरे लागत है, बाबा बन के की नहाए। इससे अच्छा रहा जब बन बन के बाबे बोल ली तो हूँ। अम्मा हो, अब की हम सोचत ही 26 जनवरी में जो लड्डू बटत स्कूल में ना, पूरा जिम्मेदारी हम ले ली बंटवावे के ताईं अब की हम। ए, गाँड़ खाए किलनी दुआरे हुए कीर्तन। दीपा, अब की तो स्कूल में प्रोग्राम होए ना? हमका तो नहीं पता कि होए कि ना होए अब की। अरे नहीं, पता करा भाई, होए कि ना होए, पता करा। अरे काहे का, कमवा तो बतौबा? अरे काम वाम कौनो नहीं ना, बस पूछत है खाली ऐसे हम। हमका जिन बतावा, हम जानते, हमका उल्लू ना बनावा, ई दू ठो लड्डू ताईं मरा बाट्या।